देखा भैया, भैया बहिनी दीदी, हमरे भगवान तीन बेटवा दिहे हैं, लेकिन भैया बहिनी दीदी, तीन के तीनों बेटवा हमार सपूत निकरे हैं। और तीनों बेटवा का शादी कइ देहन, तीनों बेटवन के शादी कइ देहन। और हाँ, तीनों बेटवन के शादी कइ देहन, तीनों पतोहियो रहत ही, और खेती बारी एकदम चमकाए रहत तीनों पतोहिए हमरे। एकदम खेती बारी देखबा तो सबसे आगे न करे रहत ही, हमार पतोहियो मेहनत करत ही, बात ही नाहीं ना भाई। देखत है भैया, हे देखा यही तरह का बढ़िया घर बनवाए हैं, चम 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 चमकत बा, देखत है पूरा घर सजाए देहे हैं। देखत है कहूँ हुआँ गमला में फूल बा, कहूँ हुआँ गमला में फूल धरा बा, सब एकदम सजावा बा। हाँ, तो लइके जाइए का पैसवा, बेटउए हमार भेजे हैं, हर महीना में इतना पैसा हमरे आवत है, ई बात नाहीं ना। हाँ, तो भैया बहिनी दीदी जे वीडियो देखत होए, अगर कर्जा वर्जा लिए होए ना, तो चला आया, हम दइ दिए, चाहे गरीब केहू आ जाए, हाँ, वहू को दइ दिए, ओका कर्जा ना दिए, ओका वैसे दइ दिए भाई, दान कइ दिए, दान। हाँ भैया बहिनी दीदी, और कर्जा जेकर लिए होए, उहो चला आया भैया बहिनी, आ जे गरीब होए, उहो चला आया, दान पुण्य कइ दिए भाई। अब बुढ़ापे बेरा दान पुण्य किहे रहा तो बढ़िया रहे। आ चली भैया बहिनी का पैसा धइ दिए चोरवाई के, आ नाहीं तो पतोहिए अब हमार आवत होइहैं, तब दिए सब हरे के पवारा गई है पैसा जैसे देखिए। कौनो कहे हमरे ताई झुमकी लइ दिया, तो कौनो कहे झुलनी लइ दिया, तो कौनो कहे साड़ी लइ दिया, तो कौनो कहे काजर लइ दिया। अरे ये बाबा लगाए रहत ही पतोहिए। हाँ, तो का करी, कमात हैं बेटौने तो पतोहियो को वही में लहात है, एकदम मांगा करत ही, पावा करत ही भाई। अरे मनसेधुए कमात हैं तो मेहररुए न खाए पिए के ओढ़े पहिरे के पइहें तो नहीं कहाँ खुश रहिहैं, हाँ, नहीं तो। ऐसे बना रहा लाल के जिंदगानी भैया, चमके घर ओ दलानी भैया ना। ऐसन बना रहा बेटवा के जिंदगानी भैया, चमके घर ओ दलानी भैया ना, चमके घर ओ दलानी भैया ना। आ तीनों पतोहिए का जनी कहाँ बहिरियानी हैं, कहूँ अतई पतई नाहीं, का जनी खेते का चली गईनी, का जनी कहाँ चली गईनी तीनों। अरे ये मोटकी, मोटकी ललकी कहाँ गया रे, तीनों मिला कहाँ चला गया? का है अम्मा, बहुत जोर लगा लगा गोहरावत रही हो, सरियो के लगा सुनात रहा, दौरी हमरे सब आवत हैं। का भवा अम्मा? है का भवा, का खाना पीना बनाए हुआ, त लावा दिया खाई भवानी की जाए। अब पुरनिया मनई हमरे हरदम भूख लागी रहत है, त हमका के घंटा पर खाना वाना दिया करत है, बहु भले रहा है। हाँ, अब अपना सब जनी यहाँ कहूँ दाना चबाई लेबू, कहूँ चबाई ना चबाई लेबू, कहूँ कुछ खाई लेबू, कहूँ कुछ खाई लेबू, कहूँ आमा खाई लेबू। हम पुरनिया मनई भई हैं, देखत या ना दांत ना भाई, आमा नाई खाई पाई थी, दाना नाई चबाई पाई थी। हमरे एकदम मोटे भूख ही रहत है, एक घंटा में हमका खाना दे दिया करा। आई देखियो बहिनी, या जुअरा जुअरा बूढ़ा हमार चिल्लानी ने, हम तौ जानी कि बहुत जोर से हमार बूढ़ा परेशानी होइ गई, देखत हा दौरी आए तीनों जनी कोयर ओयर काटवा छोड़ के। सासु हरदम ना हमका सतावा कर, कुछ तो प्यार देवा कर ना। सासु हरदम ना हमका सतावा कर, कुछ तो प्यार देवा कर ना। जा पतोहिए, कहाँ तनन कहाँ सताई थी पागली भाया हा। हमरे इतना तेज भूख लागी बा, हलौ तू दुलहिन खाना खाई थी भवानी की जाए। हाँ, हाँ, खाना तो दिया जाए, लेकिन हे अम्मा, चली जाती बाजार या हमरे तीनों जनी की ताई साड़ी ले आओ तू, पंचमी आवे वाली बात है। हाँ, नवा नवा साड़ी ले आओ, ब्लाउज उलाउज सिया लिया जाए, जइहे झलुआ वलुआ झूले हमरे सब जाई पंचमी का पहिरी पहिरी नवा नवा। हाँ, नाहीं तो देखत या पंचमी आवत बा। हाँ अम्मा, हमरे सबकी ताई हरियर हरियर साड़ी लायो, पंचमी आवत बा, पंचमी में सब हरियर हरियर पहिरा थी। और जानी अम्मा, हरियर साड़ी लायो तो हरियर चूड़ी लायो। हाँ अम्मा, हे अम्मा, अब वैसे जाओ बजरिया ना, तो जब साड़िया लेबू और चूड़िया लेबू, तो वैसे झुमका हमरे तीनों जनी ताई ले लिहू बड़ा बड़ा, जौन वहीं बिकात है बजरिया, बजरिया में बड़ा बड़ा झुमका बिकात ना। हाँ, त हरियर हरियर सड़िया लउबू, त हरियर मोती के झुमका ले आयु तीन ठो, तीनों जनी की ताई। आ जइया हमरे सब कजरी खेले जाई, अम्मा कजरी खेले जाई। हरी हरी साड़ी पहिरा जाए, हरा झुमका पहिरा जाए, तब जावा जाए कजरी खेले, तब सब देखिए त कहिए, "हे देखा, जवन सऊदिया गवा है, सब जने मनही सबके मेहरारू हुए, देखा सऊदिया वाली ही गरी है।" हमरे मारे भूख के लागी बा, खाना पीना हमका ना दियो। अब तीनों जनी इहे अड्डा लगाउ बजारी जा, हमरी ताई साड़ी लावा, हमरी ताई झुमका लावा, हमरी ताई चूड़िया लावा, हमरी ताई चूड़ा लावा। अब इहे कुल बताई ना कहू कि पुरनिया मनई है, भुखानी है, लावा खाना दे दिए खाए। अरे हे दखिनाई दौरू, अम्मा खाना लाव दे दे, खाए देखत है, गुस्साई जाती है, देखत है, बूढ़ा गुस्साई जाती है, तब खाना दे दखिनाई, आ ललकी दौड़ ते पानी दे। लिया अम्मा खाना खा, भुखानी यहाँ। अरे अम्मा, पनिया लिया, हाथ हाथ धोइ लिया त खा, नाहीं त वैसे खाए लागा। हाँ, का जानी कहाँ खेते बारी से आए हो, वैसे दौरी यहाँ खाए। है ना, पानी पहले हाथ धो, तब खाना खायो। है ना, उते खाई थी धोए ना हाथ फात, हाँ, नाहीं त तोहरे सब जनी आ हमरे मारे भूख के जीव जात बा, तोहरे सबका हथवा धोए लिया, गोड़वा धोए लिया लगाए यहाँ। हे लाओ खाई दखिनाही। अच्छा अम्मा, खाए वाए के यहीं आराम करियो। आ हमरे सब आधा कुआर काटे है, मारी चिल्लानी जोर जोर, हमरे सब जानी कि परेशान होइ गए, दौरी भाग के आवत हैं। चल है हमरे सब कोयर ओयर काटब। अरे दखिनाही, चलू झटपट कोयर काटा जाए। आओ, तब के आवा जाए, बूढ़ा का तैयार कइ दिया जाए, बार बार झारी दिया जाए, झोरा वोरा दई दिया जाए, चली जाए बजरिया, सड़िया वड़िया खरीद लावे। हाँ दीदी, नाहीं त पंचमिया निकचाए आवत बा, त कहिया ब्लाउज उलाउज सियाए त कैसे पहिरे? नाहीं त पंचमिया के पहिरे इनका ना मिले। हाँ, नाहीं तो, हाँ तो भाई हरियर हरियर लियब, आओ बड़की दीदी का जनी कैसे लेइहैं। ऐसे ही तो हरियर हरियर सब खरीदा थी, हरियर के जान वनहू कहाँ लिए का। नम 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 नम। ई बाकी बहुत बढ़िया दलियो बनाई दिए थी, पता ही है हमारा बहुत बढ़िया सब्जियो बनाई दिए थी, एकदम बिना भूखे का खात चला जा, वैसे दाबत चला जा। जा तोहरे दुने जनी कोयर काटा, आ हम चलत हन गोबर फटाफट बटोरी के लइ जाई थी, बहाई थी। हम लइ जाई गोबर बहाई तो दुइ जनी कोयर काट लिया। ठीक है भाई दीदी, ठीक है भाई, तू गोबर बहाई दिया, हमरे दुइ जनी जाई कोयर काट ली। चलो दखिनाही कोयर काटा जाए दोनों मिला। चलू, चलू, दखिनाही हम लगावे चलत हई, चला हाली हाली काट। हाँ, हाँ, पकड़ाए रहा दीदी, यहाँ चल थई फटाफट काट लिए थी। मारे का भाई, सिरा के यहाँ कोई रहे ना, चरी घांचत, घांचत गाती होई जात है। हाँ, कहा जात है कि इतना पैसा कमाते सब जने, तना की मोटर लगवाई लिए हमारे का भाई जी हैं, जो वह कोयरा काटे के परात है। का करे दीदी, उनके सबका काटे के परत नाई। अब्बे काटे के परत हुआ था ना, तो अब्बे कहते कि मोटर लगाई लिया। जी हाँ, मेहनत न लागे, लगवाइन करा है, फटाफट काटी जाए। अदिया खाती यहाँ बहिनी बड़ी बड़ी चरी रहत उठाई के धरे हथा हथा चमकी चमकी जात है लक लक। आई भवानी की जाए। हाँ, नहीं तो 10 तसला गोबर लइके गयन बहिनी, घूरे में बहायन, 10 तसला गोबर लइके गयन। अब देखत या बहिनी, एतना भैंस राखे हन, एतना भैंस यहाँ, आ तीनों जनी देवरान जेठान यही में रीति के चीटी होइ जाई थी, कहूँ घासी का जाई त कहूँ चरी लावे जाई, कहूँ गोबर बहावा जाए, कहूँ कोयरा काटा जाए, यही में नाचा करा जात है दिन भर। हाँ त बहिनी दीदी तब बढ़िया नीक नीक पहिरा जात है, नीक नीक खावा जात है, मेहनत करा जात तब। हाँ बहिनी दीदी, ये भैंसिया ना हमरे सब देखी थी। हाँ, त खेतिया बरिया चमकाए रही थी एकदम। सबसे पहिले ना धान बैठावा जात है, सबसे पहिले ना काटा जात है। हाँ बहिनी दीदी, गाँव वाले से पहिले ना हमरे धान बैठी गवा, कहिए ना बैठाए ले ना हमरे सबके। आ हमरे निरावे लायक हुआ त बाबा ही सबके बैठत है, बा बहिनी दीदी। लागत सवाना बोलिया बोलई पापी मोरावा, मन मोरे रहई नाई हरवाना। करिया ललकी दखिनाही दुनो जनी कोयरवा काट लिहू बहिनी। हाँ दीदी, हमरे सब कोयरा काट लिया ना। आओ, गोबरा बहाई दिहु दीदी की बटोरे आवई सरियावा मा। अब बटोरे हुआ तो चला उठावा, हम, आओ, दखिनहा ले जाई फटाफट घुरवा मा बहाई। अब भैंसी गोरू राखे दीदी, ये फायदा रहत है। गोबर ले जा घुरे में बहाई दिया, घुरखदिया होइ जात है। घुरखदिया बेच लिया, वहू का पैसा मिल जात है। अरे नाही बहिनी, हम गोबरा लइ गएन, उठाए उठाए बहाए आयन। अरे एतना देर तोहरे सबका कोयर लाग काटत है, एतना भैंसी ब्यात दियन नाई लागत। आ नाही बहिनी, हम बटुअरे ना आयन, हम लइ गएन बहाए दे गोबरा। आओ, हाँ बहिनी, भैंसिया मा फायदा रहबे करत है, दिया खातियो, ये जाइत। आओ, एक महीना मनी देखत या बीसन हजार के दूध बिकाए जात है। आ कुली भैंस लागत यहाँ ये जाइत, एक जून के बेची उठात है, आ एक जून के बाटे तो खूब आपन मजे से पिया जात है, खावा जात है। देखत यहाँ मोटाई जावा जात बाटे, दूध खाए खाए पी पी। हमें नहतिया करे के परत है तो खाए तो आराम रहत है। चाहे दूध खाए, चाहे दूध खाए लिए पी लिए, चाहे दही खाए, चाहे माठा खाए। हाँ, आ चाहे सेवई बनाई लिए, चाहे खीर बनाई लिए। अब वही चाहे जौन दूधे वाला चीज बनाई बनाई खाए लिए, चाहे बर्फी बनाई लिए, चाहे पनीर बनाई लिए। आई हाँ दीदी, औ घियौ तौ निकरि आवत है, आ दूध ढिकइ लिए, औ दही जमाइ लिए, दही खाइ लिए, आ दही को शिखरन केतना बढ़िया गर्मी में लागत है। औ रस घोरि लिए, गर्मी में पी लिए, एक लोटा रस चला जाए, कहूँ ना पियास लागे ना थका लागे, केतना मजा आइ जात है शिखरन दही का पी लिए तौ एतनी गर्मी में। ये दीदी, हम सुनेन तू गावत ही रही, गाय गाय गोबर बहावत रही दीदी। आई भाग पगली, गाय गाय नाई बहावत रहन। अरे, ऐसा ही तो सावन लागे वाला बा ना, तो कजरी बजरी वैसे ध्यान हुआ करत है। कजरी वाला दिन आई गवा बा ना, तो काहे ना चल तू तीनों जनी यहीं थोड़ी देर मनोरंजन करा जाए, कजरी वजरी गाय लिया जाए, किंची नाच वाच लिया जाए। पापा मोरे गइलिया रामुनवा, ललकी दखिनही, चलू अब चला जाए घरे, नहीं तो बूढ़ा कहत होइहैं का जानी का करे लागिन, तीनों मिला का जानी कहूँ का चली गईन। चलू जल्दी बूढ़ा का झटपट तैयार करा जाए, जाए बजरिया। अपने सबकी ताई जइहैं सड़िया वड़िया लाए आवे, चुरिया उरिया लाए आवे, झुमका उमका। हाँ, चलू जल्दी। हो देखा दीदी, हम तो भुलाइन गए रहन कि बूढ़ा का तैयार करके बाजार भेजे के बा। चला, चला दीदी, चला, केहू पे बार झारे लागा, केहू धोती पहिरावे लागा, केहू झोरा लावा दिया, और बूढ़ा के पठाई दिया जल्दी से जाए बाजार। अबहिनी तीनों पतोहिया हमरे कहिन जाई गोबर बहाई, जाई कोयरा काटी आई, और अम्मा जा चली जा तू बाजारी, हमरे तीनों जनी की ताई हरियर हरियर साड़ी ले आयु, हरियर चूड़ी ले आयु, हरियर झुमका ले आयु। आय अबहीं बहिनी तीनों पतोहिया हमरे अउबे नाई किहिन, का जानी कहाँ चली गईन। आय हाँ बहिनी, सरियो के लगा भाई कोयरा नाई काटी भइन, गोबर नाई बहाई भइन। आय आधा रात यार तनाई कहियो लगावती रहिनी। हे देखा, अबहीं तो अम्मा यहीं बैठी हैं। गयू ना अम्मा बजरिया का? जाए अम्मा, कहे ना हमरे से मारे खुशियाली के मारा हुआ, हाली हाली गोबर बहावा गा, हाली हाली कोयरा काटा गवा कि चला अब्बे अम्मा गए होइहैं, अब्बे सड़िया लइके अइहैं, अब्बे पहुँचिहैं, चला अब्बे देखा जाए। अबहीं गई ना यहाँ। यह देखा, हम कहे ना भुलवाई दिया बा तीनों मिला का। देखत यह बहिनी दीदी तीनों मिला आए के हमरे खोपड़िया पा खड़ी भइनी। कहत यहाँ जा सड़िया लावा, जा सड़िया लावा, चूड़िया लावा, झुमका लावा। जब बरवा बरवा झारी के तैयार कई दिया ना हमरे सब, तो काहे ना जाती है अम्मा, जा सड़िया ले आवा हमरे सब की ताई, हाँ, नहीं तो हमरे सब कुछ टाल बूता करब ना, जौन पचासन भैंसी राखे, हाँ, नहीं तो जब कहा साड़ी वाड़ी लिए का था, यानी के पैसा चुकी गवा रहा था, सड़िया खरीदे ना जाती। आ इतना हमरे सब घरहू बहरहू मेहनत करी थी, आ खेती का काम करी, आ भैंस देखी, उतना 10 ठौर भैंस राखे, यहाँ दूध बेचा, कई पैसा महन्ना आवे, आ उनके तीन जने हुआ सऊदिया गा हैं, उनके तीन जने पैसा भेजे। आ जब बूढ़ा हमरे सबका पहिरउबे ओढ़उबे न करबू, तो हमरे सबके अपना अपना काम के कौन फायदा है? नहीं तो जब वहीं अपने काम करे, अपने कुल पैसा मरिए मरिए धरा, हाँ, नहीं तो। हाँ रे ललकी दखिनही, बहुत सही कहे, बहुत सही कहे। अपने सब एक काम करे ना जावा जाए, बूढ़ा जाए वहीं करे। जौन 50 भैंस राखे हैं, और भैंसी का दूध बेची हैं, और खेती में के गल्ला पानी कुल बेची हैं, कुल मरिए मरिए धरत हैं, बूढ़ा का जानी का करी हैं, हाँ नहीं तो। हमारे वाला जुआ माया बा, बूढ़ा सिरजत ही नहीं था ना। चलो अपने सब ओली ओली सोवा जाए, पंखा चलाए के ही बूढ़ा जाए, अपना घास पाती लावे, चरी फरी लावे, ना चला जाए, हाँ नहीं तो। ए मोटका दखिनहवा ललकउ। का हरी महीने में तोहरे सबका साड़ी चाही? आ केतना साड़ी पहिरा तू भवानी की जाए लेनी। आ जेतना गाँव भर मेहरारू हैं, सबसे ज्यादा साड़ी लाई थी तोहरे तीनों जनी की ताई। तब तोहरे सबके हरदम फाटी नहीं रहा था। आ पहिरे ना है उ साड़ी, उघारी है उ तीनों जनी। मारी साड़ी, साड़ी रटे है यू। आई हरदम साड़ी, साड़ी ना रटे रहा, जानू कि नाय। आ जवन रुपया पैसा धरत हैं तोहरे सबके गिर गदारक तो शादी बियाह हुए कि हुआ हम मरी जाबे तो हमरे सथवा गाड़ी दिए पैसा तीनों जनी बटोरी के। हैं? आ पैसवा हम थुआरो खाई लिया भाई। ए, ई साड़ी, ओ साड़ा, ओ नथुनी, ओ झुलनी तीनों जनी खरीदा बेसा हा। अब जाती है ना, मैं चली जाबे, कौनी बात डोली जाबे, तोहरे सब हमरे जुका एकदम लाग गए है, हाँ, नहीं तो बहिनी। आई दीदी, बूढ़ा तो भाग के चली गई, टुनुक के सड़िया आने नहीं गई, अब का करा जाए? तब तो अब किसानों में सड़िया ना पहिरे के मिले नई नई। हाँ, ललकी दखिनही, अब का करा जाए? बूढ़ा तो टुनुक के चली गई, सड़िया खरीदे नहीं गई। आ देखती है उ बहिनी, आ दुनिया ना पैसा दूधे का आवे, दुनिया ना पैसा गल्ला बेचे, आ दुनिया ना पैसा गोबरे का खादी बेच लिए, आ दुनिया ना पैसा हुआ सऊदिया से दिया जाते तीनों जने। आ बूढ़ा का जनी का करी है कुली धई धई। आई दीदी की तो कौनो अकिल लगाउते, सऊदिया गा है, वना के तीन जने अबहीं अउबे न करी है बिना 3 साल बीते। हाँ, अरे दखिनही, तै बढ़िया दिमाग लगाए। हम बताई दीदी, चला तीनों जनी मिल के ना, अब बूढ़ा के काम तमाम कई दिया जाए। और तिजोरी का चाबी मिल जाए, रुपया पैसा अपने तीनों जनी का होई जाए, आ चला जाए बाजार तीनों जनी, और जौन मन कहे जौन खावा जाए, जौन मन कहे जौन खरीदा जाए, चाहे झुमका खरीदे, चाहे साड़ी खरीदे, चाहे चूड़िया खरीदे, चाहे कंगन खरीदे, चाहे लाली खरीदे, काजर खरीदे, हार खरीदे, पायल पाउजी, अब करधन बिछुआ, सब चीज खरीद लियावा जाए दीदी। हाँ, तो 3 साल में आई है के सब, अब फोन वोन करबे नहीं करते। और अइहे तो कह दिया जाए पूरा, एक दिन परेशानी रही, नहीं फोन वोन करते नहीं रहे तोहरे सब, हमारे सब लेके गए दवाई का, ये अस्पताल में बूढ़ा खत्म हो गए, इनका करा जाए। हाँ, ये ललकी दखिनही बहुत बढ़िया दिमाग लगाया था ना। और बहुत बढ़िया काम बनी जाए। और बूढ़ा ऐसा ही तो टुनुक के चली गए हैं, हमारे गुस्सा में जाए के वही सरिया के लगे वाली रही है। और अपने सब बढ़िया आराम से खावा पिया जाए और रात में जावा जाए। और वहीं बूढ़ा का काम तमाम कर दिया जाए, काटी कूटी के तो के बोरिया में भरी लिया जाए और वही जौन कउठी घरा बाय ना, नलवा बहावा, और वही में लइ जाए के बहाई दिया जाए। और तिजोरी का चाबी मिली जाए अपने सबका, बढ़िया आजाद होइ जाए अपने सबका। राम जे कहा थई ललकी दखिनाही। हाँ, हाँ, तो अबहीं उनके तीन जने तो 3 साल में अइहैं, आ तौला है अपने तीनों जनी ऐश करा जाए, ऐश करा जाए। अब बूढ़ा पैसा धरे नहीं बटुअरी बटुअरी, आ चला जाए बाजार एकदम। अरे का कहत यहाँ, चला जाए वहीं चाट खावा जाए, चाउमीन खावा जाए, फुलकी खावा जाए। अब बहिनी बर्गर खाए लिया जाए। अब बहिनी वहीं खस्ता बिकात है, बहुत नीक लागत, कचौड़ी बिकात है, बहुत नीक लागत। आ ये कुली सब चीज खावा पिया जाए, एकदम मजा उड़ावा जाए तीनों जनी। हाँ, नाही तो बहिनी जब तीनों जनी अइहैं तो फिर देखा जाए। अब पूछे माई कहाँ गए, माई कहाँ गए? आ कहि दिया जाए फोन फाटा करत ही नाई रहा। आ तोहर माई बीमारी रही, एक दिन लई लई गवा गा, अस्पताल में भर्ती रहा गवा। अब वहीं तोहरी माई खतम होइ गई तो टोपी टापी दिया गवा। हाँ, का करे? आ टोपी टापी दिया गा, टोपी टापी के ओकरे बाद बूढ़ा का तेरही कई दिया गवा। आ पूरा बरहा गाँव खवाई दिया गवा। आ दान पुण्य कई दिया गवा, बूढ़ा मरी मुराई गई नहीं है, का करे? आ बूढ़ा एतरा सिरजे बनाई रही, तुम्हारी खुशी के मारा खियाई पियाई दे हैं ना, हमरे सब बहुत नाम रोशन करे हैं ना, हाँ, नहीं तो। अच्छा तो ये ललका दखिना, अब संझा हुआ तिया जवन खाना पीना धरा हुए, और चला अपने तीनों जनी खाई लिया जाए। अब आज बूढ़ा खाना वाना ना दिया जाए, आ टुनुक के गए नहीं है, है ये ना, अब खाना पीना लेके जावे ना जाए, और रात में जावा जाए, और बूढ़ा सोवत रही है, बस सोवतन में त बूढ़ा का काम तमाम कई के, और बोरा में भर के ले जाए के बहाए वहाए के सब छुट्टी कई दिए के बात है। खाना वाला आए दीदी, चला खाई लिया जाए तीनों जनी, खाए पी के टन्न रहा जाए। हाँ, हाँ, लिया, लिया, खाई लिया ललका दखिना हो, अब खाए वाए के मजबूत हो जा, बढ़िया बंदी ले लिया, आ चला जाए, चला बस, का कहा थी, ना काटे के हिम्मत पुरे ना, तो बरिया वही मुँह में डारी के बस दबाए दे घटैया पा तीनों जनी, बस बूढ़ा का कमा तमाम हो जाए। आई दीदी, हमार त खाना वाना नाई खाए का मना कहत बाटे। हाँ, नहीं तो। ये दखिनाही फुराई दिया, हमारा खाना वाना नाई खाए का मना कहत बा, का जानी कैसे हुआ त बाटे। अब बहिनी खाना त हमारा नाई खाए का मना कहत बारे ललकी दखिनाही। हने लइके जा खाना बटोर के वहीं कुराई दे, कुकुरा उकुरा अइहैं खाए लइहैं। हमहू ना खाबा बहिनी। ये ललका दखिना हो बहिनी, चला अब चला जाए देखत यहाँ। अनियारा हुआ तवा चला चली, कोयरा पाती खियावा जाए, तहली का पानी वानी भैंसी का पियाई दिया जाए। अरे नाही दीदी, ये बहिना चला, वो देखा तिउराइन बूढ़ा आवत है, तिउराइन बूढ़ा आवत है। अरे दुलहिनिया, वल्या ना अबहीं खाई पी के यहीं बैठा है तीनों जनी। अरे अम्मा, खाना पीना हमरे सब खाए वाए ले है। आ चल थई वल्ला भाई, अब्बे कहा गए यहीं बहरवा बैठी बैठी किंची जुड़ाई उड़ाई लिए, बैरिया बढ़िया लागत है हियाँ हर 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 हर। अब एक मारा तीनों जनी बैठ के यहीं जुड़ाती है ना भाई, वल्ली थी अम्मा, खाए वाए लियो अम्मा। रतिया में कैसे बहरी आनी यहाँ बूढ़ा टहरे घूमे गौवा में। अरे कुछु नाय दुलहिनिये, कुछु नाय। उ त वैसे हमार मन डोला चली आए ना किंची, हम कहे न जाई ऐसे किंची टहरी घूम ले, हमरे हवा बयार लागी जाए, खाए ना पिए ना। चल पिए ना मल्ला बस हो बहिनी। अरे देखियो बहिनी, आ जैसे हमरे सब तैयारी किया ना, तैसे तिउराइन बूढ़ा आई के फाटी पारी। अब कैसे जावे जाए हमरे सब? अब बूढ़ा जाती ना आया है, यहीं खड़ी है आई के। हाँ, नहीं तो अब बहुत रात बीत जाए। और मारे औंघाई के लागे लागत हमरे सब वैसे भैंस वैंस रखा बा, मारे टहल के करा रहा जात है। और औंघाई लागे लागत संझाई के। और जाती ना आया है देखत यहाँ बहिनी। अरे त बूढ़ा का खाली यहाँ बैठी जा, किंची बैठी जा, हवा बयारी लागी जाए, किंची टहरी घूम लिया त जा सुआवा। आई नाही बहिनी, टहरे न घूमे चलती है ना सुआऊ बयावा हम, हमरे नींद लागती बाटे, ज्यादा रतिया ले हम ना जागी पाई दुलहिनी है। हम बहुत जल्दी सोए जाई थी, तब का जानी कहाँ से आज जागत है, नहीं तब लगे तरी जूनी हम सोए गई रही थी। अब बहिनी तोहरे बूढ़ा यही चाय पी नाई देखाई परतीन, तोहरन तीन जनी देखात ही सरियो के लगा घर हूँ। अरे अम्मा, बूढ़ा हमारे कहीं जाई, हम नैहरे टहरी घूमी आई, और पंचमी आवती बा तो तोहरे तीनों जनी जायु, तब बूढ़ा हमारी नैहरे चली गई, तब नाई देखाती। अच्छा तो दुलहिनी तो ना वल्ला जाती है ना, हम वल्ला वल्ला। या दीदी, आ गई तिउराइन बूढ़ा चली गई ना, देखत या बहुत राती होई गई, चला देखा जाए, चला बूढ़ा वहीं सोवती हुई है, चला। आ तीनों नानी टपर टपर बोलती रही नी बहिनी, आज हम खाई पिए ना जाबे, चल खाई के सोई जाबे। फूका पड़े खाना पीना मन का तीनों जनी के, हमारा जीव जरी गवा आज तो। जवाना जवाना बात कही नी बहिनी तीनों जनी ना, हर महीना में इनके सबका साड़िए चाही, साड़िए चाही, का जानी केतना ना जानी केतना साड़ी पहिरा थी हमें। बहिनी की हमार साड़ी खरीदत खरीदत जीव अकताई गवा। हमें आज खाना पीना खाए ना जाब, चल यहीं वाली के सोई जाब, हाँ, नहीं तो दूध वूध पी ले आई, गारे रहन है। या भगवान भगवती माई तोहारे ना सब आजू हमका दिया क्या, आजू हम यहीं सरिया के लगे सोई जाती हैं। हाँ, नहीं तो आज हम घरे दुआरे ना जाबे, आज हमारा जीव जरी गवा बाटे। या ललकी दखिनाही, अरे बूढ़ा सोई गए हैं, सोई गए हैं, चलो ठिकाई गए, ठिकाई गए। ललकी बहिनी तै उहे मुँह पकड़ के दबाए, आ दखिनाही तै दोनों गोड़ा पकड़ ले, हम पकड़ के गटाई दबाए दिए ई बूढ़ा के। अब बोरिया में भर के लाई चल के वही, वो जौन नाली बही बा नाला ना, वही लाई चल के बहाई के जाए, बही के चली गई हैं। हाँ, दाबे रहो ललकी, दाबे रहे दखिनाही, कौनो हुमसई ना दिया, हुमसई ना दिया, मुँह दाबे रहो, मुँह दाबे रहो। बोली ना पावे बूढ़ा, बोली ना पावे। हाँ, हाँ, दीदी, हम मुँह दाब ले, एकदम बोली निकरी ना पाए, बोली ना निकरे, हम हुमके हैं ना मुँहा। अरे दीदी, हम गोड़ा दबाए हैं ना, उठी ना पाई हैं, हम गोड़ा दबाए हैं ना। लिया बूढ़ा, लिया बूढ़ा, ता बताओ, कहे ना हमारे सबके ताए साड़ी लाई दिया, कहत रही नहीं कि हम साड़ी फाड़ी हम ना लेके आउबे। चला बूढ़ा, ताए ताए तोहर फुसा कई देहन, काम तमाम कई देहन, अब हमारे सब साड़ी पहिरवा चाही, लहंगा पहिरवा चाही, जौन पहिरी, खरीदी, खरीदी। तिजोरी के चाबी वाबी अब हमारे सब कई होई है। चला बूढ़ा। बासी, बासी ललकी दखिनाही। बूढ़ा का काम तमाम भवा देखत है। हंसिया गटइया बा, खोंसी के हुआँ से देहन देखत है। काटी कूटी के गटइया। अब बोरिया लाओ जल्दी झटपट बोरिया में भरा जाए, ले चल के नाला में बहावा जाए। अब बहिनी यही बोरा मा भरी लिहन, और यही मा हंसिया उधाई लिहे हन। अब बहिनी यारी यारी यही मा पैरा भरी लिहे हन। अब उठावा दोनों जनी लइके चली, और तोहरे दोनों जनी हमरे साथे साथे चला नाला तक का, अब वही नाला में बहाई दिया जाए। हाँ लिया उठावा दीदी, मुड़वा पर लिया। तू ही नहीं लइके चला दीदी, हमरे सब तो ना लइके जाए पाउब, नाहीं तो फाटी फाटी परब। एक जनी आगे लखता लखता चला, एक जनी पाछे लखता लखता चला। नहीं तो कहूँ केहू टार्च वार्च जलाए तो झट से बताई दखिनहा पाछे। आ ललकी तो अब एकदम ध्यान से देखे रहे आगे, कहूँ केहू खोखे वोखे तो बताई झट से। हाँ, हाँ, आवा दीदी, बहुत राती होई गवा, निधर के आवा, निधर के। केहू छींके पादे तो हम बताउब, आवा। बहुत राती बीत गई बा दीदी, अगवा दीदी लखती नहीं है, आ पछवा हम लखती हैं, आ कौनो डरी ना है ना दीदी, बहुत राती बीत गई बा, सब एकदम सना मन भवा बा, सौता परि गवा बा। आ वही नाला में फेंक दिया जाए, राती भरे में बह के चली जाई है, का जानी कहाँ पहुँची रही हैं। पहुँची गवा गा दीदी, पहुँची गवा गा, बस यही नाला में फेंक दिए, आ यही नीचे कहीं बह के वहीं अटकी वटकी गई है ना, आ वही सारी घुली गई है, पता ना चले। अरे रुक ललकी रुक, आ यही नलवा में फेंके गवा, कहाँ जाती है ललकी रुक। या दीदी लखा ना दिया ले, आ यही में गिराए के चला भागी चला जाए, ना केहू देखता हुए कहूँ। बत्ती बत्ती मारी देता तो पकड़ी जावा जाए। नहीं देखी नहीं, बस यही में डारे दे, यही में फेंक दे पानी में, उठा के फेंक दे। बस चला दीदी, अब भागी चला जाए। अब बही जइहैं, बही जइहैं, अब चली जइहैं। यही नीचे अटक जइहैं, कहूँ जाए के सरी घुली जइहैं, पता ही ना चले। अब इतना तेज पानी बहत बा, देखत है, हम घुसरी जइहैं कि हुआँ। हाँ दीदी, हाँ दीदी, चला अब भाग चला जाए। अबे चलू ललकी दखिनाही, चलू भागी चला जाए अब। हे दीदी, हाली हाली भागी चला, हाली हाली चला। हे देख ललकी बही गई कि वहीं अटकी है, ना केहू देख लिए। या दीदी बही गई, बही गई, कहूँ ना देखाती है, नहीं कहूँ पता ही ना चले, बही गई, चली गई। या ललकी दखिनाही, चलो हाली हाली हुआँ खटिया वटिया धोई वोई के धई दिया जाए। या दीदी कैसे तुम मुँहा करे है यू? आई बग भतार काटी तहूँ त कानी कैसे करे है मुँहा। या दीदी चला सब जनी खुश रहा, नहीं तो अब्बे ऐसे सब जनी मुँह बनाए रहबू ना, तो अब्बे वैसे गाँव भरे में होई जाए, पता चली जाए, सब जनी खुश रहा। चला अब सही होई गए, अपने सब तिजोरी का चाबी पाएन, आ चला अब, चला अब अजार बाजार मेला सब घूमा टहरा जाए, कौनो देवी दर्शन बाकी न करा जाए, सकतहूँ चला जाए, सकतहूँ चला जाए। गौरा गइनी फूले के फुलवरिया, पहिरी के हरी हरी साड़िया ना। गौरा गइनी फूले के फुलवरिया, पहिरी के हरी हरी साड़िया ना। गौरा गइनी फूले के फुलवरिया, पहिरी के धानी रंग साड़िया ना। हाँ तो भैया, ए बहिनी, ए दीदी, आज का वीडियो बस यहीं तक। अब मिला जाए कुछ देर बाद। हाँ तो भैया, ए बहिनी, ए दीदी, जे हमारा वीडियो देखत हुआ, वीडियो का हमारे फटाफट लाइक करा और फटाफट सब्सक्राइब कर लिया भैया, ए बहिनी, ए दीदी। आ जवन वही लाल लाल घंटी टांगी बा, का टन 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 बजाए के, आ ओकरे बाद दाबी दाबी करिया कर दिया जा। जय राम जी की, जय राम जी की।